अरे ये झिनकुआ क माई, झिनकुआ क माई, बप्पा रे बप्पा, एतना सारे मार दिहिन कुल। अउ मोटकी कहूँ पता चला तो मार डारी हमें अउ दादा। अरे झिनकू क अम्मा हो, अरे झिनकू क अम्मा, सुनत ही? आओ यार, निकरो बहरवा। अरे जल्दी आओ, हथवा गोड़वा हमार टूट गे दादा। आओ, आओ, यहरिया आओ। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, ई झिनकू क बप्पा, ई का होइ गा हो, कैसे चोट लाग गा तोहरे दादा? तू तो गए रहो न्योता करे, हाँ, बराते गए रहो, कैसे चोट लाग गा तोहरे? हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, ई तो मुड़वा उड़वा कुल फूटि गा, कैसे भय हो झिनकू क बप्पा? हाँ, कई रे दादा, ई कैसे लड़े हो दादा ई तू? अरे यार, झिनकू क अम्मा ना पूछो, बरतिया में अगवनी एक टाइम में हम कहेन भइया, दुइ जने डीजे बजावत रहिन, अउ वही में होइ गए मारा मारी, समझावत समझावत वही में हमहीं कुल कूट दिहिन सारे। हाँ, बताओ, केहू के बीचे में बोले नाई जाए के चाही। अब डीजे पे गाना बजावे के चक्कर में हम्मै कुल कूट दिहिन वही में दादा। सिंगल पसली क आदमी मारिन, हथवा गोड़वा हमार कुल तूर दिहिन सारे, मुड़वा उड़वा कुल फोर दिहिन। समझावत समझावत तवने पे नाई मानिन, कुल हमार मारिन हाथ गोड़ नट बोल्ट कुल ढील कइ दिहिन। अब हम बराते तो कब्बो केहू के जाब नाई। हाय रे दादा, हाय रे मोरी मइया, यस दहिजरा कपूते कुल मार दिहिन हैं, आय? यतना नाई दरिया गया है, मने डीजे गाना बजावे कत्ती, तो गनवा बदल बदल नाचे हुआ था, कवन जरूरी रहा मारे पीटे के? दहिजरा कपूतन उनका खटिया निकरे, मने बताओ, मारिन हाथ गोड़ कुल तूरी दिहिन, यस कहूँ बरात हुआ था है, आय? मने तू नाई बोली पायो कि मने हम्मै काहे मारत हो तोहरे लोग, आय? जब ऐसन ऐसन बात रहा, तुहे वहाँ से हट जाए लायक रहा। बाप रे बाप। अउ कलुआ गए रहा तोहरे संगरिया, उहो तो नाई चोटाए वटाए गा है, कहाँ बाय ऊ? आए नाई ऊ। का भे हमार बड़की जिज्जी, का होइ गा? हाय रे मोरी मइया, ई बड़े जन के कवन हाल होइ गा हमार बड़की जिज्जी? अरे बहिनी काव कही, गए रहिन बराते, अउ वह पता नाई काव है डीजे उजे गाना बजावे में कहत है झगड़ा होइ गा, वह छोड़ावे लागेन, अब कुल घरटिया बरतिया मिलके एनही कूट दिहिन। हाय रे मोरी मइया, जाओ दहिजरा क पूतन के यस नाई देखाए परा। मने नीबर दूबर मनई के मारिन हाथ गोड़ कुल तूर दिहिन। अब बड़े जने बड़ा मोट ताज हइयो बाटे, जौन इनके हाथ गोड़ जुड़त तो हमें लागत है बड़ा टाइम लाग जाई। बड़की जिज्जी तोहार सांसत बढ़ गए। अब एन्हे कुल करत परी तुही के खाना दाना कुल, अब रहिन तो कुल करतौ रहिन बेचारे। अब लेव हाथ गोड़ कुल तूर के बैठाए दिहिन दहिजरा के पूते कुल। तब मने बड़े जने तू बोली नाई पायो कि मने हम का करित बाटी, हम तो छोड़ाइत बाटी, मने तुहे का करे मार दिहिन? अरे ललका, छोड़ावत छोड़ावत, समझावत समझावत, सारे कुल कूटे लागिन हमहीं के, हमहीं कुल कूट दिहिन। अरे एतना मार मारिन, कौनो बतिये नाई सुनाए। कहिन कुल डीजे वाला इहे हुआ, यही के मारो, हमहीं के सारे कुल पीट पाट के धई दिहिन। एतना मार मारिन, आहा रे मोरी मइया हो। झिनकू क अम्मा, जातु एक लोटा पानी ले तू पी लियइत, बहुत सांसत कई दिहे हैं। अरे मारिन उठब बैठब हमार दुश्वार कई दिहे हैं, सारे यस मारिन हैं। आहा, आहा, अरे मोरी मइया हो। आवे लुटावन तब हम उनसे पूछित बाटी कि मने बराती में लियाए गए हो मार करावे कत्ती, आय? अब दवाई दर्पण किए कराई, मारे हाथ गोड़ कुल तोड़वाए धई दिहे बाट्यो। आवे तब उनसे हम कहित बाटी, हाँ, वनहु चक्को करनी छोड़ब नाई। मने बताओ, बराते गए रहिन इतना शौक से बेचारू, अउ हाथ गोड़ मारिन कुल तूर दिहिन इनके, दहिजरा क पूत लोग। मने डीजे बजाव के नाचत गावत रहिन इनके लोग तो का करे के नहीं मारे पीटे गइन हैं। अरे बड़की जिज्जी, कैसे बड़े जन के चोट लाग गए? तुहे कैसे पता चला बहिनी? अरे हमार बड़की जिज्जी, बरतिया जैसे आ है, तो हम सोचेन, हम कहेन कलुओ गए रहा, का जानी कुछ खाए पिए बाय कि नाई, तो गएन हम कहेन देखी कलुआ कहाँ बाय, तब ट्रैक्टरवा पर से उतरा उ, तो हम कहेन चल बाबू खाए ले कुछ, कहत नाई हम खाए बाटी, हमरे भूख नाई लाग बाय, और जाइत है हम खियले अब्बे आइत है, और चला गए तो हम कहेन किए जाने तोहरे ही यहाँ आए हुए, तो गौवा में सुनेन है कि बहुत मार पीट बरतिया में होई गा है, और ओकरे बाद में लेकिन बतिया जानी नाई पाएन काहे कत्ती भा है, तो दो तीन जने कहिन, "अरे, कलुआ के बड़के बप्पा का तो आज सब जने खून दिहिन अच्छे से।" तो यही के नाते हम दौरी दौरी बड़की जिज्जी आइन देखा, हम कहेन, "मने कहूँ ढेर तो नाई मार दिहे हैं।" तो यही के नाते आइन तो हो देखी थी दादा, यस दहिजरा क पूते मार दिहिन है, मने ऐसन केहू मारत है। बराते गए रहिन बेचारू, इतना बढ़िया होई के गए रहिन, मने हाथ गोड़ मारिन तूर दिहिन। हाँ, यस नाई वनके लोग के बिलगात रहा। अरे बहिनी, काव कही, यही के नाते तो कलुआ के हम भेजे रहन कि तै जा, अपने बड़के बप्पा के ख्याल राखे। हम्मे लागत है उहो कहूँ यहर वहर भाग गए रहा होई घूमे टहरे। यही के नाते नाई देखि पाए, नाई तो नाई होत झगड़ा लड़ाई। कलुआ रहत तो बोला के लइके चला गए होत, नहीं खाना पीना खवाए पियाए के सुताए दिए होत। अब मने बताओ, दुआर पूजा अइसन कहूँ होत है? हैं? मारपीट कराए दे, दूसरे के मार दियो, हाथ गोड़ टूट जाए। अब के झेली बैठ के? हमहीं तो झेलब। तो झिनकू बप्पा, दवाई वाई लिहो कि नाई लिहो? अरे यार, दवाई वाई कुल लइके आयन है। यह देखो, मुड़ो पट्टी बन्हाए बाटी, हथवा में प्लास्टर लगाए दिए है। कहत है 15 रोज तक ना निकारियो। अरे हमार तो हालत खराब होइ गए। और तू एतना गर्मी में कैसे काम करबू? हम तो सोचत रहन कि सही सलामत होए तो खनवा वनवा हमहीं बनाई लेइत। बर्तन वर्तन अब तू कैसे मजबू दादा? हमें बड़ी समस्या होइ गए है, काव कही हम। नाई, नाई, तू यह कुल चीज के चिंता ना करो, तू परेशान ना हो, हम कुल कई लेबै। आवे लुटावन तब उनसे हम पूछित बाटी, मने यह करे कत्ती लइके गए रहो तू बराते। आवे यक्को इज्जत उनका हम छोड़ब नाई, हमरे दुआरे खड़ा होइ गए तो उनका हम बेइज्जते वन्हे कई डारब। आवे वै, मने यस क्यों मारत पीटत है दहिजरू पूत लोग, यस नाई उनके आँखिया में बटनी लाग रहा, यस नाई बिलगात रहा। जब छोड़ावे गए रहिन तो कौन जरूर है मारे पीटे के? जाए दियो झिनकू क अम्मा, जवन भय तवन भय, जाए दियो। अब झगड़ा लड़ाई करे कौनो फायदा नाई है। नाई, नाई, कैसे जाए दियई, कैसे जाए दियई हो? हाँ? तोहरे ऊपर दुख परा बा, हम जाए दियई? एक एक का हम इज्जत एक जन के छोड़ब नाई। आवे लुटावन तब उनसे हम पूछित बाटी। हाँ, वन्ना हम छोड़ब नाई। कैसे मार खवाइन है तुहैं? कहो दखिनहा जिज्जी, हमें तो लागत है बड़े जने का डीजे उजे कत्ती नाई तो मारे होई। इनका आदतियो है बहुत खराब। चकर मकर करत रहा होइहैं, यही के नाते हमें लागत है ये कुटाए गइन है। और तो बरतिया में से क्यों नाई मार पीट गा है, या नहीं काहे मार गइन है? कुछ ना कुछ तो दाल में काला बाय। तोरे कलुए बताई सही बात। अब कलुआ कहाँ बाय, वही से पूछे के पड़ी। हाँ ललका जिज्जी, हमहू के लागत बा ऐसे कुछ गड़बड़। और बड़की जिज्जी झूठे भड़कत बाटी। अब कलुआ मिले तबे बताई सही बात, लेकिन उ दहिजरा पूत रुका नाई, घरा भाग गए तुरंते। के जाने अब्बे अउते होए। अरे एक से बढ़ के एक देखाली भैया कसम से माल तोरे ससुरारी में, एक से बढ़ के एक देखाली भैया कसम से माल तोरे ससुरारी में। अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल तोरे ससुरारी में। अरे एक से बढ़ के एक देखाली भैया कसम से माल तोरे ससुरारी में। अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल तोरे ससुरारी में। दखिनहा जिज्जी, है देखो कलुआ गाना गावत आवत बाय, बुलाओ ओका, बुलाओ, तबे पता चली। हमें तो कुछ दाल में काला लागत बाय, बुलाओ बहिनी कलुआ तो। अरे दखिनहा हो, वह कलुआ जात बा, तनी गोहराओ तो, तब पूछी काहे मारिन है लुटावनो, आवा तब उनसे हम पूछी। बुलाओ कलुआ बहिनी तो। अरे सारी, कहूँ कलुआ आए तो कहूँ पोल न खोल दिए, नाहीं तो बहुत मार मार जाब हम घरहूँ। ए कल्लू, कल्लू, ए बाबू तनी हे आओ तो। हाँ बड़की अम्मा, आइत बाटी। का हो बड़की अम्मा, का गोहराए हो, कोनो बात है का? ई बताओ, जब तोका हम भेजे रहेन इनके संघरी रहे के, तो डीजे पे काहे मार होई गए, इनके काहे मूड़ कैसे फूट गए, और के मार दीस है? अरे साला, लागत है बड़के बप्पा फिर बजाए दिहिन। डीजे पे मार होई गए? कहाँ डीजे पे मार होई गए? अरे सारे, ते खनवा खाए गए रहे कलुआ, तब डीजइया पे मरिवा पिटवा जब भा है, तब हमहीं कुटात रहेन। लेकिन बड़के बप्पा, डिजइया पे तो मारपीट नाई भा है। हम तो पूरा डिजइया के संगरिये संगरी आयन है, द्वार पुजवा भा है, खाना खायन है। और अगवनिया अगवनिया हुअत रहा, अगवनिया में कुल मेहररुए कान के का कूटत रही, लेकिन हम कुछ जान नाई पायन है। बक सारे नहीं के, तै नाई रहे, तै सारे और बझावत हे। तै नाई देखे रहे, अगवनिया में डिजइया के लगा मारपीट होत रहा। तै सही सही बताओ कलुआ, सही सही बताओ का भय रहा? अरे यार, हम बताइत बाटी ना कि झगड़ा छोड़ावे के चक्कर में मारि गएन हैं। तू चुप रहो, तू चुप रहो, पहिले कलुआ बताओ, का भय रहा कलुआ, बताओ तो, बताओ कलुआ, का भय रहा, बताओ। देखो बड़की अम्मा, बात ये अइसन है ना कि द्वार पूजा होत रहा, तो यहाँ से बरतिया के ओर से सब बतासा बहावत रहा, लड्डू बहावत रहा और टमाटर लइके गए रही, बहावत रही। अब वहर से मेहरारू लोग लपेटुआ लपेटुआ कुछ बहावत रही और टमाटर वनहू लोग बहावत रही, भिंडी, करैला, जवन पाई तवन बहाई। अब भड़ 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 गिरे लाग और सब जने छाता लइके खड़ा होइ गइन दुल्हा के बचावे के चक्कर में। अब दुल्हा के बचावे के चक्कर में अब बड़के बप्पा जवन है, दुई ठो मेहरारू वहीं छत पर खड़ी रही, बड़ी बढ़िया खूबसूरत रही। आ टुकुर टुकुर ताकत रहिन, कान का कह दिहिन, बस मेहररुआ आई न खून दिही अच्छे से। तो इहे हम जानित ही, और तो कोनो बात रहा नाई बराती में। अब तो दियही भर जरि के तोहरे ऊपर झिनकू क बप्पा। अबहीं तक तो हम जानत रहन कि तू बहुत सोझ बाटे, बराते गए रहो, झगड़ा था। दहिजरू क पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। मेहरारू तू झाँके गए रहो, निहारे गए रहो। हट कलुआ तो, हट तो, हट, आज न हम धई दी एक लात वही लागे ये सोझे होइ जा। हट तो किनारे, हट तो, हट तो। लेव दहिजरू क पूत, अब तू सुधरबो। मने बताओ, तुहें बराते भेजन तो गए रहो, वहाँ तू मटर गश्ती करे, मेहरारू से नैन मटक्का करे गए रहो। ठीक भा तुहें खूनी, और खूने होती तब ठीक रहा। तौने पे आज कहा था झगड़ा छोड़ावे गए रहन। यह मेर के तू बाटे हो, वो तो कलुआ ना होत तो हमें पता ही नाहीं चलत, हम लुटावना बेइज्जत कर डारे होई। देखियो दखिनहा जिज्जी, हम कहत नाई रहन कलुए पोल पता कुल बताई, और ई देखो इनके आदत खराब बा, ये यहर वहर चकर मकर करत रहो, ये मेहररुए खूब खूनी है न, ठीक करी। इनके अपने गौवा में सब केउ नाई कुछ बोलत है ना, बहरवा जइहें तो कूट दियबे करिहें। हाँ हमार बहिनी ललका जिज्जी, हम तो कही सही में कब डिजैया वाले कूट दिहिन है। ई तो ई मेर के छिनरई ये करत बाटे दादा। गौवा तो गौवे रहा, बहरवो जाए कैसन करत बाटे, यह मेर के तेन्हे नाई चाही। बड़े जने अब दनिस्ता होइ गा है, कम से कम यतना तेन्हे लाज शरम होए के चाही, जवन मेर के बाटे दादा। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दे और पिरात बा। अरे दादा, मरी गयन। मरी जा चाहे तू अब्बे चला जा, दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। बहुत बढ़िया काम कइके आया हो नाई। अरे सारे कलुआ, ते कौने जनम का बदला लिए थे रे? अब बड़के बप्पा देखो, जौन सही बात रहा तौन बताइ देन। देखो बड़की अम्मा, अब हमें ये ना मारे वारे नाई तो ठिकाई गए तो हम ही मरिहैं ये। हाँ तो मरिहैं, लड़के के हाथ छुई दियो, अगर लगाई दियो तो हमसे बुरा केउ होई नाई हो, जान ले झिनकू बप्पा। ठिकाई गई बड़की अम्मा तो हमें बहुत मरिहैं, हाँ। हाथ लगाई दिन तो इनका हम हाथ काट देबै। यहो जान लिया ये। यह मेर का तू काम कइके आया हो, तौने कहा था कि हम झगड़ा छोड़ाओ मार खाए गए हैं। तो भैया वीडियो आप लोग के कैसन लाग? बड़के बप्पा तो एक नंबर के हमरे छिनरा रहिन, गइन बराते में कुटाए गइन, अब घरे बताए दिहन तो बड़की अम्मा ने खून दी। अब चलें भाई दवाई पट्टी करावें। अच्छा लाग हो वीडियो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो आर के टच कार्टून का। और हमरे भैया आज जितना जने कमेंट करे हैं, चली थई उनका नाम बोले, देखी के के आज हमरे वीडियो कमेंट करे हैं। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, मुंबई भांडुप से लिखती हैं, कल्लू भैया आपका गाना सुन के मजा आ जाता है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी लिखती हैं, कल्लू का गाना मजा आ जाता है वीडियो देख के, हमको बहुत अच्छा लगता है। फुलगेना की शादी करवा दो कल्लू से, अच्छी वीडियो लगती है। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से। मोटका जिज्जी, मैं यूट्यूब खोलती हूँ तो पहले आपका ही वीडियो देखती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। किंग रॉयल जी के तरफ से कमेंट आया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अंबेडकर नगर से कमेंट आया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, nice video, very good, very funny video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, लिखते हैं, कल्लू भाई आपका किस्मत खराब है, प्यार मोहब्बत के लिए खत्म कर दो, नहीं तो फुलगेना तुमको कूट देगी। जबरदस्त वीडियो जिज्जी, बनवारी जी, कल्लू भाई, गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, मोटका जिज्जी आप लोगों का वीडियो बहुत ही सुपरहिट है। जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से औरंगजेब खान जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बड़की दीदी आप लोग का वीडियो बहुत ही अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने मुंबई महाराष्ट्र से कमेंट किया है, मोटका जिज्जी सुपर वीडियो, जिसको आग लगाना नहीं आता है वो कल्लू भैया से मिले, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अशफाक भाई जी ने कमेंट किया है, लिखते हैं, सुखे भाई और बनवारी भाई का जमकर कुटाना कल्लू भाई, तभी तुम्हारे दिल को सुकून मिलेगा। Love you R K touch cartoon. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। कमलेश जी ने कमेंट किया है, लिखते हैं, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बबीता पांडे जी ने कमेंट किया है, बहुत ही अच्छा वीडियो है मोटका जिज्जी, वेरी नाइस वीडियो। चोरी चोरी बनवारी जी जाके दूसरे से मिलते हैं, इनकी कुटाई करो अच्छे से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गिरधारी लाल गुप्ता जी ने कमेंट किया है, बंजरहा सिद्धार्थ नगर से चूना वाले, वेरी नाइस वीडियो। बहुत ही अच्छा लगता है आपका वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता सिंह जी ने कमेंट किया है बस्ती से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो फुलगेना और कल्लू भैया, आप दोनों लोग की जोड़ी बहुत गजब की लगती है, आप लोग शादी कर लीजिए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। उषा मिश्रा जी ने कमेंट किया है, और कल्लू का गाना बहुत ही मज़ेदार होता है, आप दोनों लोग शादी कर लो, आपका और फुलगेना का जोड़ी बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।